जा ए जीजा, तू हियाँ गड़िया काहे रोक देहा, हियाँ बहुत डर लागत जा हमरे। अरे सढ़ुआइन, काहे तू एतना डेरात या? एतना दिन बाद तो मौका मिला बाटे। अब तनी के हम कहे भाई घरा चला, चला तो तोहे दीदी बतलाए के मौका न दे, बिना हियाँ रोके। और जानू सढ़ुआइन, तू एकदम जान ला, जब से तू हमरे खिया से गऊ हो ना, एकदम झुराए के करिया होइ जात या सढ़ुआइन। हमरे खिया रहू तो तू जैसे एकदम चेल्हवा चमकत रहू, तोका रोज रोज बढ़िया बढ़िया चीज खवावत रहे सढ़ुआइन। बतावा ले, का जनी कहाँ चला गा है, इनके कौनो उहे नहीं है। मेला नजदिकाइ गा है, एक साल से हमार बहिन कहे है कि जीजा क पठाऊ, हम मेला देखे आऊ। अरे, का जनी कहाँ घूमत है, इनके कौनो फिकिरिन नहीं है। और हियाँ सब सामान छितरावा है, हम कहे अइहैं तब ले एका सब उकर ले, जहाँ लिया आवे मेला देखे बिना। देखा मनई केतना सब सढ़ुआइनी के मयात ही अपने। और ये इनके कौनो सढ़ुआइनी के कौनो उहे नहीं है, कहाँ के सढ़ुआइन, कहाँ के के, कौनो इनका जनाबे नहीं करतै। आज एक साल पहिले से कहे आए कि दीदी जरूर जीजा क भेजू, हम मेला देखे अउबे। हम कहे ठीक है। और ये आज जाए के लिया आवे का, तो का जानी कहाँ निकर आए हैं घूमे। दिन भर छुछुआत रहत है, इनका कौनो उहे नहीं, लागिन नहीं पैदा है। का करी, हमरे समझिन में नहीं आवत है। बहिनिया हमार आ जाता त इही के बहाने हमहू मेला ओला घूम लेइत, बढ़िया छोला जलेबी चाट ओट खाए लेइत। कम से कम वही के बहाना फुल्की चाउमीन त खाए के मिल जाता है। का जानी कहाँ बैठा है, जाई देखी तो हेर के लाई, कह दी जा लिया के आवा, मेला जाए का है, लिया कहीं है मेला देखे जा। जाई देखिए का जानी कहाँ गा है। इनकर दिन भर घरे नहीं पता रहता है। बतावा ले, संझा होइ जात है, और का ए रात कहीं जाई यहाँ लिया आवे? रात होए तब भाई कहीं लावा जाए लिया के आई, रात कहीं जाई यहाँ लिया आवे भाई। हियाँ बैठा है, सुनत हा? का कहतिया? जाए कहा तोका हमरे नैहरे, हमरे बहिनी के लिया आवे। जा, जा, या, तो मेहरारू बुलावतिया, सढ़ुआइन लिया आवे क्या है? मेला के समय है, सीजन ही है। हाँ यार भैया, सही कहा था यार, ये जल्दी तो जाब होबे नहीं करत। अब खुद कहबे तो मेहरारू उल्टा समझत। अब वो खुदे कहतिया यार, लेकिन तनी यार, अब बुधियर हो जाए तब जाई, तब मजा आए, बढ़िया मेला रास्ता मिले, ओकर छोला चाट जलेबी सब खवावत लिया के हुए। हाँ, और बुलावत यहाँ ऐसे तनी देरी और लगा दी, लेट हुई जाए, फिर तैयार हो आधा घंटा, तो ओकरे बाद जाबे। टेंशन नहीं ला, अब जान ला, एक सढ़ुआइन गाँव में आई जाए ना, सबके जान ला हँसी मजाक चालू हुई जाए ना। और का? हाँ। जा भाई, सढ़ुआइनी तो बात खुशी का और है। तो हाँ, मेहरुआ तो अपने बहुत देर के मारा गांड फाटत गया। अरे यार भैया यार, तू कहा नहीं कहा यार, मौका पाया बस चालू कर दे। अरे यार, मेहरारू से नहीं गांड फाटत यार, इतना दिन बाद कहत यहाँ जाई यार, लिया है यार, मेला के सीजन ही है। हाँ, ठीक है। हाँ, जा, जा, जा। हाँ, जात है यार। का कहत रहू, सढ़ुआइन के लिया क्या हो क्या है? हाँ, हाँ। अरे, अबहिने हम जात है, जानतिया। तो अबहीं हम जात है, टाइम से चला, लेकिन खाना पीना सब बनाए रहुआ। अब का टाइम से जाबे, संझा हो जात या, तो बताओ तो टाइम कुछ नहीं जान, तो यूं गए और यूं आए, बस हमका देर ना लागे, जान ला, हवाई जहाज से बात हुए, हम लिया के आवत है, ठीक है? ठीक है, जा। हाँ, जात है। हे भगवान, जान ला त लहान खाई हो बढ़िया। गरवा झाड़ ली। आ, भाजी मार दी, घुमाओ को मिल जाए बढ़िया। चले। जा ए जीजा, तू हियाँ गड़िया काहे रोक देहा? हियाँ बहुत डर लागत जा हमरे। अरे सढ़ुआइन, काहे तू इतना डेरात यहाँ? इतना दिन बाद तो मौका मिला बाटे। अब तनी के हम कहे भाई घरा चला चला, तो तोहे दीदी बतलाए के मौका न दे, बिना हियाँ रोके। और जानू सढ़ुआइन, तू एकदम जान ला, जब से तू हमरे खिया से गऊ हो ना, एकदम झुराए के करिया हुई जात है सढ़ुआइन। हमरे खिया रहू तो तू जैसे एकदम चेल्हवा चमकत रहू, तोका रोज रोज बढ़िया बढ़िया चीज खवावत रहे सढ़ुआइन। तू बेमतलबे चली गऊ अपने खिया। का करी जीजा, तोहरो बिना हमरो मना नहीं लागत रहल है। दीदी यहाँ जौन यही में बतौबे नहीं करती, तो का करबे करबे। अरे सढ़ुआइन हो, आज तू हमरे दिल के ना एकदम ठंडक पहुँचा दू। जान ले तोका हम कहाई में डेरात रहे, अब तू इशारा में कहि दू ना सढ़ुआइन, तू जान ले एकदम हमार जेरा तर्र कहि दू। तू यानी हमरे बिना नहीं रह पाऊ तू ना सढ़ुआइन? नहीं। हाँ, यही बिना तो हमहू कब जान ले तोसी डायरेक्ट नहीं कहे, नहीं तो हम सोचे बुरा मान जाबू कौनो चीज ही के तो। नहीं। हाँ। जाना जीजा। हाँ। आवा अब चली। हाँ। अब तो चलती नहीं तोहरे घरा। हाँ। जब टाइम मिले, हाँ, मजा लेवा जाए आके। हाँ, तई चपक के बैठ जा सढ़ुआइन। तई ना। ऐसा ना यहाँ पे। चली सढ़ुआइन? चला। हाँ? चला। पकड़े रहो एकदम चपक जा सढ़ुआइन तो। हाँ? ठीक है, चली? चला। इतना समय होइ जात है, रात होइ जात है, हमरे बहिनी के लिया कबे आए नहीं। लागत आज चौधी रात की उहे आई हैं, इनके आवे के जून नहीं होत है। का जानी का करत हैं। लागत है आए तो गए। दीदी नमस्ते। खुश रहा। अरे सढ़ुआइन, दीदी के अपने पाई गऊ ना, तू जीजा के भुलाई गऊ। और जीजा तोका इतना प्रेम से लियाए के जान ला पूरी रास्ता में आए ने। और कहत ही सढ़ुआइन, जात ही बाजारी, कुछ खाए खोए मन होए तो बताए दे, चाट ओट लेते हुए तोका। सढ़ुआइनी बहुत चाट फुलकी ले आवे बिना परेशान हा। हमका कभो नहीं कहा कि ला चाट ले आ दे, इला खाई ले आ। मंगाए पर भुलाई जात है। जीजा मयात ही तबे कहा कहाँ जाए चाट चाउमीन ले आई। तोका मयात ही, हमका नहीं मयात है, हमका कभो नहीं लाग देते हैं कि ला खाई ले आ। जीजा, जानू दीदी, जीजा कुछ जिन कहा, जीजा हमरे बहुत अच्छा है। रस्तों में आवत आवत धूल मिट्टी उड़ उड़ के चेहरो पे चली गया है। चेहरवा हमारा एकदम चेहराई गया है। जाए तनी नहाए आई तो आई। जा बिट्टी, अच्छा तू नहाए आवा, जा। का लखाता हा? ज्यादा ता दिमाग खराब भा रहत है। सढ़ुआइन का लिया का आया तो दुनिया वक्त ही करे बिना। तोहू खाली बस जान दिया, तोका इतना लाए लाए खवावत रही थे, सढ़ुआइनी के सामने मारत हुआ पूरा एकदम लेती ले ले तू जान ला तू। हाँ, तनी के तो हम अब इतनी हमार सढ़ुआइन है, हमका इतना मयाई थे, तू ओकरे सामने हमार मारत पूरी बेइज्जती कर दे तू। अरे पूछेन तो लेन कि चाट ओट खाए कि नहीं, तेहमा कौन बड़ी इज्जत तोहार चली गए। आ या तू बहुत बतावत या ड्रामा करत हो। हमार दुलौती सढ़ुआइन है, बताओ बेचारी के पहले अगले दाई लाए रहे, ओका खवाए खवाए बताओ कैसे चमकत रही, जैसे चेल्हवा चमके लाग है। हाँ, जब से ओकरे घरे छोड़िए है, एकदम बेचारी घामे में सास हमरे ओकर काम करवाए करवाए एकदम मारी करिया कइ डारी। हमार सढ़ुआइन अब तनको नहीं जमत तोरे जाती। अब हमार सढ़ुआइन जाए ओए ना, बता देत ही रहे। और बैठा, हम जात ही तनी खेते ओते में काम कर आई तो आवत ही, ठीक है? ठीक है। हाँ। जाई फटाफट नहाए ली, फिर खूब मेकअप करबे। ए सढ़ुआइनिया तो हमार नहाई गया, मेहररुआ हमार नहीं यार। जात ही अब हीट मजा ले, देखी तो। अरे, बैठ गया ये नहात में। पीछे से देखा। ए भगवान, हमार सढ़ुआइनिया कौन साबुन लगाए के नहात है ई तो, हैं? देखा कैसे रगड़ रगड़ के धोवत है। हैं? जाल। मजा आवत है। एकदम चुप रहा, डिस्टर्ब ना करा, हमको बहुत मजा आवत है। अब तो नहा के कपड़ा बदलत होए। हाँ, एकदम जान लिया। बस, चल पिक्चर के डेट। छिंदरवा, तू हमार बहिन नहात रही, देखत रहे। देखत नहीं रहे, कहे साबुन वाबुन के जरूरत हो, दे दी होगा सढ़ुआइनिया का। साबुन वाबुन का जरूरत हो तो हमका ना बुलावा। अरे बहुत देखत रहे हम। तू रहू नहीं, देखारू नहीं, हम गोहराई दीदी तो हम जाने नहीं, यहाँ बुलाए, हम ओमुन चला गए हैं। आ छिंदरऊ, तोका बहुत कानून आवत है, बहुत बहुत ज्यादा आवत है तोका, बहुत बहुत ज्यादा आवत है। भाई हो, जिन मारा। हाँ? और देखबे? नहीं, नहीं, और ना देख ले। ना देखब और देख ले। भाई, ना देखब भाई, ना देखब हम कबो। तू तो सढ़ुआइन रही, बिना हम तनी के उनका हम कहे हेल्प कइ दी और का करत रहे। हेल्प करे गए रहन हुआ। हाँ, वो बिना झाँकत रही, हिम्मतिये नहीं पड़त रही अंदरवा जाए के। हाँ। नहीं, अंदरवा चला जाता, भाई, अंदरवा चला जाता। हाँ? अब ऐसे ना होए गलती, तू तो हमार राम प्यारी हो, माफ कर दे। तोका तो बहुत मया आई थे। बहुत मया आती। अरे गलती होइ गई एक दाई, क्षमा कइ द्या। मारू हमार गाल लाल कइ दू, मार मार लाल कइ देबे तोका हम। तू बहुत हरामी होइ जाती है जब से तार भाई आई है। आ तू कौन मान नीक करम करत हा? अरे तो उनका हेल्प तो करत रहे, हेल्प करत रहे। या ऐसे नेउरोन खान ताकत है, हेल्प करत है। कहाँ झाँकत रहे, उ तो बोलाई तो कत हुए हम झाँकत रहे। हमका बोलाई ही, तो हमका बताए होता तो हम आइत ना। नहीं रहो गए रहो घासी का ही बिना हम करते रहे। जा, अब इस गलती कबो ना होए, जा। हाँ, चला हियाँ से। हम जात ही, जा। ज्यादा पगलाइ गया है। अब एक दिन हम अपने बहिनी के ना रहे देब। आजै हम पठाई देबे, ये बहुत पगलाइ गया है। रमो के मर्जी हमार दिमाग खराब कइ देहे हैं। का जनी कहाँ से इनका हम का कही, इतना मारे है और मारे होई, लाठी ले होई, तो इनका मार फूट के बाहर लगते हैं। आदत इनके बहुत खराब ये है। अब जाई हम उनका चुप्पे से बहिया दी, ए रेंगत हाँ अबे जान ना पावे।